पूछ रे भैया, पूछ, कौन बात होए? कहूँ हम मना करेन है कौनो बात खातिन? काहे चपर चपर खनवा खात हिउ दादी? बहुत दिन से देखी त ऐसे चप चप करे रहत हिउ खनवा खात नहीं है। दहिजरक पूतक बड़ा बात आवत है, देखा तो भैया बाबू, मने ई पूछे वाला बात हुए। अब उनके दाँत नाई बा तो कैसे खइहैं? भैया रे, हमरे दतवा नाई बाटै ना, सब वही नाते चपल चपल बोलत है जब खाई छन खनवा। हाँ दादी, सही कहा थे, दतवा जमुआ दी रे दादी, चल तो का वही डॉक्टरवा किहाँ ना दादी, अच्छा अच्छा दतवा लागत है। नाई रे भैया, इतना पैसा कहाँ बाटै हमरे? बुढ़ंचो, पैसा नाई बाटै। अब कौनो वस काम रहे तो पैसा निकर जाई बिटियन खरती। अब दाँत लगवावे के बाटै ना तो पैसा नाई बाटै, लगवावे चाहे ना लगवावे, जानत ही कि हम दे दियब, हमहू ना दियब। कहाँ गई कल्लू क महतारी, कहाँ गई? बड़ी बेटवा सेटवा वाली भई है, नहीं एक ठो बेटवा बाटे और केहू नाई बाटे, कहाँ है? ई के हो इतना जोर गरमान आवत है? का होई गए हो फुलगेना के माई? मने इतना जोर काहे चिल्लात आवत है? यू बेटवा टेटवा करे हो का भय? का भय का हुआ? खाली तोहरे ही बेटवा बाटे और केहू बेटवा टेटवा नाई बाटे? हैं, अपने बेटवा संभाल के नाई रख पाउती हो? हाँ, वही घर में बंद करके रखा कर, हमरे बिटिया चरत जोने गली जाती, जोने गली पीछे पीछे लाग रहत है। ढेर हमसे गरमायू ना, इतना जान लियो बस, इतना ही इज्जत बाटे। तहार बिटिया बहुत नीक ही, हमार बेटउआ बाटे तो वह लायक, हमार बेटउआ खराब बाटे, तहार बिटिया बहुत नीक ही, वो तो पीछे पीछे लाग रहत ही। ना बोलौनी करे हमरे बेटउआ से, देखी कैसे बोलत है। अरे हमार सासू अम्मा मानी नाई, मने फुलगेना सथवा माई, दिक्कत नाई बाटे, केहू कुछ भी कहे, फुलगेना हमरे सामनवा है ना, हमरे कोनो फर्क नाई पड़े वाला है। मने तू डटबू गसबू नाई, ऊपर से लड़े वाली है, हैं? तू यस मेर मेहरारी है, उ दादा मेहरारू, हम जनता ही नाई रहे ना है, कौनी मेर मेहरारू है वो तू। ए, यहरिया सुनो, यहरिया, जौन गलती करे से गलती करे है। आज के बाद ओलहन लइका घरे तक ना आयो, इतना जाने रही वहाँ। तू बूढ़ पुरनिया होई के ऐसे कहती हो, हैं, कि घरे वरहन लइके ना आयो, मनई डांटत गासत है लड़कन के, और तोहरे सब मूड़े चढ़ाए है यू। हाँ, तो आज के बाद नजर अइहाँ आरी पासे हमरे बिटिया तो जान लियो, बहुते बुराई हुई, हाँ, वही लागे हथवा गोड़वा तूड़ के बैठाई दिया, हाँ। हे यहरिया, सुनो यहरिया, उहे सामनवा तहार बिटियावा खड़ी ही, अपने बिटियावा से पूछ लो हमरे बेटउआ के केतना गलती बाटे और तोहरे बिटियावा के केतना गलती बाटे। ओकरे बाद कर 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 यहाँ मूड़े पे करी, उतना जान लियो, हाँ। हे मम्मी, झगड़ा ना करो मम्मी, चलो घरे भाग चलो। तिनको भर हाथ ना दिखाइयो हमें, इतना बताई दी था, अपन हाथ अपने पास रखे रहियो, नहीं तो बहुते बुराई हुई, हाँ, इतना ही इज्जत बाटे तोहार। काव कई लेबू, हाथ दिखाए तो काव कई लेबू, जौन करे के होई जौन कई लिहू, जाओ हमरे घरा से। हमरे घरे आज के बाद ओरहन लेके आयो ना, कि ओरहन लेके ना आए रहा, तू पहुँच गई ओरहन लेके। हम तो कहेन हमार अम्मा हमें मारी, लेकिन देखियो भैया बाबू, नीक भैया से महतारी चाही। ठीक बा, ना ले ओरहन, हम तो जाइत हन तोहरे घरा से, लेकिन हाँ, एक बात याद रखियो कि समझाई दियो, डांट गांस दियो, नहीं आगे पीछे नजर आइए ना, तो बहुत बुराई होई, फिर हम ओरहन लेके नहीं आए, जौन करे के होई जौन कई लियो फिर, हाँ, मार के हथवा गोड़वा तोड़ दिए बा, हाँ। हाँ, हाँ, जाओ, हथवा गोड़वा मार के तूल दियो, कौनो बात ना, जाओ। देख लेबै, जौन करे के होई कई लियो, जाओ, तू के देख लेबै। अच्छा, अच्छा, जनी के देखा बाटे, तोहरे बाकी बाटे। इनके बिटिया गलती नाई है, हमरे ही बेटउआ गलती खाली है। वो फुलगेन्ना सामने खड़ी ही, उन्हीं से पूछ लियो, केकर गलती बाटे। ठीक बाटे, हम चलत हई तब। सोच समझ के भेजियो बहरे, इतना याद रखियो। सोच समझ के नाई भेजबू बहरवा ना, तो इनके हथवा गोड़वा टूट जाई। हाँ, वही लागे प्लास्टर लगाई के बैठाई के खवायो खाना, जौन टपर टपर चला करत है रात बिरात ना, तो फिर जाने रहियो। हाँ। का करी भैया बाबू, कल्लू के हम कैसे बचाई? अब हमार मम्मी देखे ना होतिन तो कुछ कहबो करित। अब देख लिही, सुन लिही अपने काने, का करी हम?